दीदी, अपने गुलाले के हाल चाल, कुछ सानित भए कि अभी वैसे है? तुसे काव बताई चमेली बहिनी, हम्मे तो लागत है कि वो मेहरारू के वियोग में बौराई जइहैं। तोहरे विश्वास न परे चमेली, वही उठ उठ भागत है रतिया भर बिस्तरवा पर से। तुसे काव बताई चमेली बहिनी, जौन बाबा का लठिया है, वह अपने लगा लइके सोवत है। जब उन्हें आवत रहा, तब अइबे नाई कीन, अब आए है का जनी का करे, जब वह भाग ठाड़ भइन। ये दहिजरू अब का जनी का करे आए है, हाँ, नाई तो बस यह जाने रहो बहिनी कि जौन मेर बीत जाए, वह ठीक है। लेकिन हे दीदी, तार पतोहिया ई मेर लागत नाई रही कि यही मेर कई डारे। झिनका सही कहत ही दीदी, तहार पतोहिया देखे में बहुत सभ्य लागत रही और बोलो चाल बहुत नीक रहा ओके। कहूँ मिल जात रही तो कहत रही, "और का चमेली काकी, ठीक ठाक है यू?" अरे रहा देतू झिनका चमेली बहिनी, उन्हें ऐसे ना देखो भोली सूरत उनके। अरे वह बहुत गुण के रहीन, वह ना सुई से पहाड़ खोद डरतीन, वह अस्ते से नाई रहीन। हाँ जीजी, हाय रे मोरी मैया, यही मेर का है। तुसे काव कही बहिनी, जो उन्हें कहूँ एको काम अढ़ा दियो, तो जान जाओ कि वे करत नाई रहीन। और जब तक इनको बोली टू बोली नाई सुनाई देत रहीन, तब तक उनके चैन नाई आवत रहा। हाँ जीजी, हाय रे दादा, यही मेर। बहिनी, तुझे सबसे काव कही, एक ठो छोट का हमार नाती रहा, वहू को नाई देखत रहीन। यह नाई लागत रहा कि इनके लड़का हुए, यहाँ पर कि वो दूसरे के हुए। हाय रे मोरी मैया, यही मेर दीदी। कहो झिनका चमेली, तुहे कौनो काम नाई है, जौन तू सब खड़ी होके बतुआत हो मोटकी से? कहो मोटका, तुसे कहन ना कि हम्मे एक गिलास चाय पियाई दियो और दू ठो पकौड़ी छान दियो, तू आई हो बैठ के गल छट्टत हियो। ई कौन मेर बोलत हो अम्मा? मिल गई तो दुई ठो बतुआए लिहन। देखो बहिनी, देखो, आए के पहुँच गई, जीव के का लिए। अरे दीदी, तू जवन कहा थी ओका कह दियो। कहो झिनका चमेली, तुहे दुइ जन का कोनो काम नाई अवगतत कि कई डारो कि यहाँ लंग वालन खाली पंचायतिये करे जानत है यू? अरे अम्मा, अतना गर्मी है, का तू हमें एक गिलास चाय पियाई दियो और दो ठो पकौड़ी छान के खवाई दियो। बीमार हो जाबो गर्मी में यहाँ, तो जाने रहो, करैला के रस पिए के पड़े, करैला के। अम्मा, हम चाय वाय बनाए ना पियाए पेबे। एक तो चाय बनाए पियाई, ऊपर से दवाई कराई, ई कुल हम ना कह पेबे। अरे हे तवलदार के नानी, तहार हिम्मत केस परी हम्मे जवाब दिए कहिया? आय, तहार हिम्मत केस होई गवा कि तू हम्मे नहकारे लागियो? जवन कहन तुसे मोटका, ओका कह दियो, नहीं तो फिर जाने रहियो, तहार जबनिया है ना, राखी लगाए खींच लेबे। दादा, तहार तनी बड़ी हिम्मत होई गए कि तू हम्मे जवाब दिए लागियो। अरे दीदी, हम सब जाइत है, तहार सास पतुआ के मामला है, हम सब का करे बीच में परी, फिर कहियो आइबे तब बतुआ लीन जाए। चलो झिनका चलो, हम सब चला जाए इसे। कहो बूढ़ा, तू 2 मिनट हमें बैठी नहीं दे सकती हो? जैसे तू हमें बैठी देखत हो, तैसे तोरे केवाच काटे लागत है और लागत हो बर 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 करे। हे भैया बहनी लोग, तुसे सबसे काव कही, ये बुढ़िया हमें 2 मिनट ही बैठे नहीं देख सकत है। एकरे खरमंडल मचात है, खरमंडल, जो हमें 2 मिनट बैठे देख लेती तो। का हुआ अम्मा, काहे तू दुइ जनी लड़त हियो? कुछो नाई भैया, अरे ये तवलदार के नानी हमसे जबान लड़ावत हिन और पट्टे हमें नहकार जाथिन भैया, और काव। हे अम्मा, हे अम्मा, कहाँ पे? भाग भगवती गाड़ा नहीं कहे, यही भैया ही इन्हों के यहाँ टें सूझा है। अरे बोलो अम्मा, बोलो ना। ठीक है, भगवती गाड़ा नहीं कहे, बोले दीत है, टें। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, तू तो कहत रही हो कि अम्मा पता नहीं कहिया टें बोली है, वह देखो बोल दिहिन। कहो तवलदार के नानी, तू हम्मे टें करे का अगोरत हियो? बहुत दिन से तुहे हम बचाइत है कि तुसे हम्मे बाझे के ना पड़े, लेकिन आज हम तुहे छोड़ब ना, तहार जुरवा उरवा हम उखाड़ डारब, यह जाने रहियो आज तू। अरे हमार अम्मा, हम तो यही मेर कहबै, ई भगवती गाड़ा झूठ बोलत है, हम तो वैसे कहन ना, ई नास पीटा पता नहीं कहाँ बैठा रहा, चला आवा है। अम्मा, हम यही मेर नाई कहन तू का। अरे हमार अम्मा, जहिया तू ना रहबो, ओहि दिन दुआरा मुहारा के रखाए, कम से कम है तो दुआरा मुहारा तो रखावत हो, यही मेर हम नाय कहबै अम्मा, ई भगवती गाड़ा झूठ बोलत है। आज हम तुहे छोड़ब ना तवलदार के नानी, तहार बहुत होई गवा। अरे तवलदार के नानी, आज तहार हम झोटा उखाड़ के तोहरे हाथ में दे दियो। अरे दादा, तू अतना अपने मन के होई गई है कि तू हमें टें करे का अगोरत हियो? जवन तू अपने अतना मन के होई गई है, हम तहार बात न सुनबै, वही गबोधर गबोधर तहार बात सुनिहैं। तू अपने मन के होई गई है तवलदार के नानी, आज हम तुहे मार के तूरिन डारब। अरे दादा, तू अपने अतना मन के हयू कि हमें टें करे का अगोरत हियो, ऊपर से कहती हो नाई अम्मा, हम नाई कहन है। अरे तू रहबो तो हमार दुआरा मुहारा रखइबो, तहार हम दुआरा मुहारा रखावे वाली होई? अरे रहे दियो अम्मा, हमार बरवा बहुत पिरात है, ना नोचो अम्मा। अरे यह कमवा तू समय से कह देती हो तो हमें ई का करे के परत? आज हम तुहे छोड़ब ना, दौड़ाए दौड़ाए मारब। दुई जन का बटुअर लेथिन और बैठ के पंचायत करथिन। अरे हे अम्मा, हे अम्मा, रहै दियो, ना मारो। अरे अम्मा, बहुत जोर से झोंटवा पकड़े हो ओके, पिरात होए अम्मा, रहै दियो अम्मा, रहै दियो। अरे भगवती गाड़ू, तोहरे बढ़ाई ये हुआए, अब इन्हें छोड़ के तुहें मारे लागब। अरे रहै दियो अम्मा, अब यही में ना करे मोटकी, रहै दियो अम्मा। अरे अंगनू भगवती गाड़ू, तोहरे बढ़ाई ये हुआए, न तो जौन कतर कतर जबान चलावत ही, यही मेरे चलौती ना, और कहे सुन लेती, जौन कहो जौन पट्टे नहकार जाथिन। आज हम इनका झोंटा उखाड़ के इनके हाथ में दइ दियब। और एक काम करो, तू यहीं से अखमुंद होइ जाओ, न तो अब जौन लाठी तुहें बहाए के मारब हम कि तहार खोपड़ी फूट जाए, यह जाने रहो अंगनू। अरे अब छोड़ दियो अम्मा, अब यही में ना करे मोटकी, रहै दियो अम्मा।